आइ गए है गोहूँ कटनी, चलित है ससुराल। डीजल पेट्रोल इतना महंगा है कि अब का बताई, कंपाइन उम्पाइन चलते नहीं। अब अगर कंपाइन नहीं चलत ही तो बप्पा हमार हाथे से गोहूँ कटाई, हाथे से कटवाई, थ्रेसरे से बलवाई। अब बलात बलात मार डारी वही में हन। चलित है ससुराल, आराम से खा पियब, अब ऐसे खटिया कर तूरब, अब दू ठू सारी ही मजा लेब। भैया, ससुराल में जौन जिंदगी मिलत है, उ कहूँ ना मिली। आराम से खटिया बैठब, सारी बाहर से आई, पूछी, "जीजा, खाना खायो?" "हाँ, खायन।" आराम से बैठ के चार बात करो। भाई, ससुराल में तो मजे आवत है, चलित है आज ससुरारे। अरे जब से ई नेता से, जब से ई नेता से भाई होशियार हो कि हंसिया लइके गेहूं काटे। अरे भैया हमार हो कि हंसिया लइके गेहूं काटे। अरे पुतऊ हमार हो कि हंसिया लइके गेहूं काटे। का बताई, ये लड़के इतना उसियारा कइ देत हैं। अब हमरे घर के मेहरी तनिका इन्हें नाय दिखाई देत है कि मुहारा वहारा तो कम से कम साफ करे रही। अब भाई कोई मर मेहमान टपक पड़े तो का सोची हमरे बारे में और हमरे घर के बारे में? यह कही कि ये सारे मलिच्छ के मलिच्छे रहि गए। अत्ता पैसा लगा के प्लास्टर करवाएन, लेकिन तनिको ओकर लाभ नाय मिलत है, सब गंदा ही रहत है पूरा घर। है, नहीं तो क्या बतावें, ये लोगन का तनिको अकिले ही नाई है। साला साहब, जय राम। जय राम, जय राम। और पहुना? ठीक है। बैठो, बैठो, बैठो। अरे बैठब तो, लेकिन घर के मनइये कहाँ गए? तू भाई बहारत हो। ओहो, का बताई? अरे पहुना, खटिया पे काहे बैठत हो भाई? कुर्सी पे बैठो। यहाँ रहो, यहाँ रहो, मने बेइज्जती करइबे लाग हो का? नहीं, कुर्सी पे बैठब, लो। लेव, आइ के खटिया पे बैठ गया हो, कहा तो कुर्सी पे बैठब। अब खटिया आगे रहा तो बैठ गए। और बताओ, का हाल चाल है, कैसे पधारे हो? कैसे ऐसे पैदरे पधार देन, अब का करी, सोचन चली ससुराल घूम आई। नहीं, नहीं, काम तो तू बड़ा नीक करे हो, बहुत सही समय पर ससुरार आया हो। हाँ, अच्छा, हाँ। ई बताओ, उ जौन बुलेटवा दिहे रहन बियाहवा में, ओका का किहो भाई? तेल मिलते ना है। आ, तेरी की बात। हमरे तो उधर सही कहे। बिल्कुल तेल ना मिलत है, एकदम खत्म सब, एकदम मारा मारी होत है, डब्बा से मार होइ जात है। तोहरे उधर ही नहीं, हमरे इधर तेल नहीं मिलत है। और देखो, मोटरसाइकिल खड़ी, बहुत दिन होइ गए, ओका लइके हम चौराहा ना गया है। तब आखिर का किया जाए, पैदरे चला जात है। अच्छा, अच्छा, ठीक है। साइकिल भी ना रही बुलेट के चक्कर में, हमका साइकिल के खरीदे, लेकिन लागत है अब खरीदे के पड़ी, यहाँ सरकार अब ऐसे रहि गए तो। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं। ए लड़के, अरे पानी लाओ रे, पहुना आए। प्यास तो बहुत लाग रहा, ठंड भाई, पानी भी ठंड रहा। पैदल चल के आया हो, तो प्यास तो लगे रही। अब पानी फ्रिजी महकी लावा रहा तो ठंड काहे नहीं रही? हाँ, बिल्कुल। हाँ, अब ऐसा है ना कि आराम करो, और हमें थोड़ा खेते में काम है, कई के हम आइत है। आराम तो हम करबे करब, लेकिन घरा वाले और सब कहाँ गए? अरे, सब खेते में भिड़ा है, ऐसा ही जाना तो कटनी चालू है। हाँ, बात मसूरी सही है। लाही है भाई, ये कट के तैयार भा है, अब गोहूँ हाथेन से तो काटे खाए। डीजल पेट्रोल मिलते ना है, कंपाइन कहाँ से चली? चलते नहीं है, तो आप अपना आराम करो, और हम तनिक चलित है खेते। चलो, चलो, जाओ, जाओ, हम आराम करित है। हाँ, हाँ, हाँ। अरे, लेट जाओ, हम पंखा उंखा चलाए दे भाई। ठीक है, जाओ, हम चलाए ले, बटनिया वही है ना, जहाँ पहले रहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो हम चलाए ले, जाओ। ठीक है, और का? ठीक, ठीक। सारी आवे की ये फायदा, खटिया बैठत रहन, कहिन जीजा हुआँ ना कुर्सी बैठो, टेबल आगे आगे पानी पियन, अब जात हैं खेते, कहत हैं लेटो, पंखा भी चलाए दी। हम कहा हम ही चलाए ले भाई, तू जाओ लेटी अब आराम से, लेकिन हमार बैग ना रखिन घर में। अरे, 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 पहुना, रुको, रुको, रुको। का भयो? अरे भाई, तुहका हम कब से हेरत रहन, मोटरसाइकिल लइके कहाँ चले गए रहे हो? चौराहा गए रहन। ठीक है, ठीक है, तेल तो भरवाई देना। ऐसा है, मोटरसाइकिल हियाँ खड़ा करो, बताई। ओहो, बड़ी एकर जोन है, सेल्फ नहीं काम करत। अब का बताई, थोड़ा सा जो है पैसा के कमी है, जनते हो, कौनो मेर से तेल भरवाई दिहन। ऐसा है ना, कि बप्पा कहिन ही कि पहुना से कहि दियो कि तनिक एक ठो काम कइ दिए हमार। अरे, कवन काम है, बताओ। आओ, आओ, चलो बताई, आओ। चलो। आओ, आओ, आओ पहुना, आओ। बतइबो कवन काम रहा आखिर? अरे, खेते तक पहुँचो भाई। हाँ, बताओ। देखो, ई हुए आपन खेत। हाँ। अउ एमहन लगा रहा लाहा। हाँ। अउ 15 दिन तुहका आए होइ गवा। बात तो सही। 15 दिन से खाना खात हो, जौने में तेल भी पड़त है। बिल्कुल पड़त है, बिना तेल के खाना कहाँ बनत है? हाँ, तो यही लाहा के तेल पड़त है। लाहा क ना पड़ी, तब केत के पड़ी, आखिर बताओ। ऐसा है, तो काम ई है ना बताओ, कि जेतना ई डंठल है, हाँ। पूरा तू कइ डारो साफ। हैं? ई का कहत हो? ससुरारी में काम करइबो, अब हमार बेइज्जती करवइबो ससुरारी में? लियो, बेइज्जती वाली कौनो बात ही नहीं है। देखो, ऐसा है कि ई है डेबरे क काम। हाँ। अब डेबरे मइहाँ कोई वैसे ही देखे ना आई, सब पूरा सुनसान रैया मतान पड़ा है, तो काहे चिंता लेत हो? बात तो आखिर सही है, कोई ऐसा है ना कि अब साफ कइ डारो, और काम है, हम जाई वह कमवा कइ लेई। ठीक है, जाओ तब हम साफ करी थे। हाँ, हाँ, साफ कइ डारो, साफ कइ डारो। ठीक है, हम आइत है अब। ठीक है, ठीक है। ये साला नवे दस्ती रहा, दस्ती लगा के साफ करी का। बताओ ले। बात तो सही है, यहाँ धूर बहुत जमा है। देखा, हमार नवे दस्ती 300 रुपया खरीदे रहन, इन सब मैलाए गवा। लेकिन हम्मे का करे के, साफ करे कहि गए हैं तो कइ दीत है। ऊपर से खेतो जोता है तो धूर उड़त है तो लाग जात है भाई, लेकिन अब साफ तो करही पड़ी, जबान दे दिहन। 2 घंटा तो होइ गए, चली देखी पहुना आपन काम कई भए कि नाई। हैं? सब साफ होइ गवा, अब चली। साले साहब आइ गए। अरे, सब साफ होइ गवा, चिक्कन होइ गवा एकदम। हाँ? साफ होइ गवा? देखो, दस्ती हमार मैलाइ गए, देखो, धूर गिरत है। अरे, ई तू का साफ करे हो भाई? हैं? तू का कहे रहन, एका पूरा उखाड़ डारो के खेत पूरा साफ होइ जाए, तू ओकर एक एक ठो डंठल पकड़ के साफ करत हो। हाँ, ई बेवकूफ आदमी हो यार। आखिर तू ही तो कहे रहे हो साफ करे, तो हम साफ करेन, उखाड़े के थोड़ी ना कहे रहे हो। कहे हो साफ कइ दो, तो हम नवे दस्ती हमार खराब होइ गए, तो हम साफ कइ दिया कि धूर माटी लगा हुई। आ, तेरी की, का बताई, तू निहायत कूड़ बुद्धि निकले। ऐसा है, रहइ दो, साफ कइ भयो ना। हाँ, बिल्कुल। अब तू रहइ दो, एका साफ करब छोड़ दो। चलो, तुहका दूसर काम बताई, बप्पा दूसर काम बताई। चलो, चलो। हाँ, चलो। अब ससुरारी में बेइज्जती करवाई न दिहो, तब्बे मान्यो। हाँ, बेइज्जती नाई होई भाई, चलो तो सही। चली तो है ये, चलो। आओ, आओ पहुना, आओ। चलो। ए भाई, ऐसा है ना। अब इसे कौन कोंटी में ले आए हो? अरे कोंटी ना हुए भाई, भैंसिन बांधे वाला घारी हुए। अच्छा, घारी हियाँ बनवा लो घर से हटाए के। ए, तो का करी, घारी हियाँ ना बनवाई, जानत हम वहारा पे यहाँ दुनिया भरे कचरा हो गया। हाँ, ऐसा है जगह तो ठीक है। अब वो काम कई डारे, वो ठीक है ना? हाँ। अब एक काम यहू कई डारो। हाँ, का तो हमहू करवाए लेबे में है। हाँ, हाँ, बताओ। अच्छा, ई वछरा। हाँ। अब भाई गर्मी आइगा है। हाँ, आई तो गए। हाँ, तो ई वछरा डड़ियाई डारो आपन, अब हमहू मदद कई लेइत। का कहत हव, अब ससुरारी में गोबर बहवइयो हमसे? बताओ। एक बात बताओ हम्मे। पूछो। ये 15 दिन से हियाँ रहत हव। हाँ। और दूध भी पियत हव। हाँ। तो भाई भैंसिन के ही तो दूध है, तो भैंसिन के सेवा न करियो तो दूध कहाँ से पिए के पैबो? भैया जब करोगे सेवा और तभी मिलेगा मेवा। बात तो सही है, तो करवावे के पड़ी। अब करवइहो ना तो हम अकेले कैसे कह पाइब? आओ शुरू हो जाओ। तब लाओ लगाओ, शुरू हो जाओ और का। हाँ, आओ, आओ। यो कोई लागत है निकालत रहो अकेले का? अरे का करी, तुहका हुआँ छोड़ के आएन तो कहेन लाओ निकारी। अच्छा। लेकिन अब तू वह नहीं ढंग के कह पाया, वो हम्मे जाए करे के पड़ी। अच्छा, तब लियो और का, ई तो निकलिन जाई। ए तेरे की, ए तेरे की गंधात है। सोचा रहा चली थे ससुरारी, आराम से खाब, अब सोइब तान के, कौनो टेंशन ना, खटिया कर तूरब। लेकिन का करिन, 4 से 5, 5 से 6, 6 से 10, दिन तक सेवा करिन, ओकरे बाद लगाए दिन। वहाँ साफ करे के लगाइन टिल्ठा, अब लगाया है वछरा डरवावे के। अब बताओ, इससे बढ़िया भैया इतना काम इनके करवाए दियो और चुपचाप बैग आपन उठाओ और घरे निकल लो, यही में भलाई है। नहीं तो काल का पता कह दे, चलो पहुना तनी गोहूँ कटवाए लो। हाँ? भैया, दिमाग लगा लो, निकल लो अब।